का हो धर्मराज काका, का हाल बा? ठीक है। इन लौंडवन के का बा हड़कावत हा? लौंडवन कहत है, बस धकाधक मारे रहा। हाँ। धकाधक मारे रहा। अरे मरते रहा। अच्छा, मर्द लेत है कि नाय? हाँ। के के मरदत है? कौनो शंका होय, बताया कौनो लौंडा। हाँ। अरे उल्टी टोपी वाले देखे हैं। के का? उल्टी टोपी वाले का। के है? लेकिन यहाँ हमरे तोरे जौन बगलिए घरा है, दुकानिया बा। हाँ। जौन संझवा कई रोज देत हैं। हाँ। नहीं। का नाम है उनके? अरे वो नहीं, का नाम है, गुप्ता, शेख। अच्छा, तो इनके टोपिया तो यार हम देखत है सीधी है। कहो। उनके नाम पेट्रू है। कहो। टोपिया इनके सीधी है यार, झूठ नहीं बोलत है। या देखा तनी तनी ढील यार। कहो। नहीं यार। तो का ऐसे हड़कावत है का आपसे? चिरकावत है यार। हैं? चिरकावत है। ए, तोहार का साथी संगी हन कि ऐसन चिरकावत है? हैं? का हो दाऊ, आप अपने कमवा से छुट्टी पाई गए? हम तो करत ही यार। अच्छा। टाइम टाइम से उठ जाए तो कमर सीधा कर ली थे। अच्छा, अच्छा। कहो विनीत, तू यार धर्मराज काका के बताया नहीं कौनो चीज। धर्मराज काका जौन है ना, ये मर्द न है। हाँ। मर्द आटा मार दे। हाँ। इतना देखो, जितना मर्द है, सब आटे पे है। हाँ। अरे, मूड़े में पगड़ी होए, का बा, एका बताए दे, हाँ। मर्दा। का? का हो? तोहरे मूड़े में पगड़ी कहाँ बा? पगड़ी? हाँ। मर्द के पगड़ी नहीं रहा। फंसा है। हाँ, का रहा था? रहा था, पूछा। का रहा था? बताए ना पाई है दाऊ ये। रहा तो लड़का है। हाँ, चला जाए भाई, जय राम जी की। बोल, जल्दी। मलाई वाला आ गया। तो मलाई आ गया है, तो हम का करी? अरे, खो गया ना। मलाई खाए जात है? नहीं, पिया जात है। हम तो जानत रहे ना, है जात है मलाई। नहीं, खावा जात है। हैं? खावा जात है। पोय पोय करवाए यहाँ मलाई का बे? अरे, खरीद दे तो ठीक है यार। पैसवा लावा, हम खरीद देई। आज खरीदो, पैसे दे देना। यार, दुकान यहाँ कहीं तो लेता हूँ 150 उनसे। के, के, अभिषेक के? हाँ, हाँ। जा, अभिषेक, 100-200 लावा यार। तू चल खवाओ तब ठीक है यार। का हो? मलइया। कैसे खाब्या? जैसे खाए चाहिए। मान लिया कुछ होइ गवा तो फिर तोहरे अम्मा ओरहनवा दइहें के देखे। हाँ, ओरहन सुन तैयार नहीं पड़े। हाँ। मुनस कहिए। मुनस खाब्या हो? निकुरस खाबा का? निकुरस खाते हैं? नहीं, बहुत जने कुछ और जगह से खा ले। कहाँ से हो? जैसे चिंगारी बताएंगे, चिंगारी पता बताओ। कहाँ से खाते हैं चिंगारी? काहे का? ए, जा, जा। हाँ। देखा था, लौंडवा मजा लेता है। तो आप लोग का वीडियो अच्छा लगे गदेलवन के, तो वीडियो का शेयर करें, डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल सब्सक्राइब करें, ठीक है। बहुत मेहनत करता है लौंडे, आप सब सब्सक्राइब करबे चैनल के, वीडियो शेयर कर देबे तो आनंद आ जाए भाई। बाकी अब तो है सबके मर्जी जाता है, चाहे जवन करे। जय जय श्री कृष्ण। हाँ।